जिज्जी। अरे बड़की जिज्जी, राम दे, तू तो एकदम हीरोइन लागत है हो। आई गई भतार काटो लोग नजरावे, आजो दिना नाहीं छोड़िए कुल। हाँ हो ललका दखिनहा बहिनी, हमार भैया आवत है ना, हम नाहीं जाए पाए रहे रक्षाबंधन में बान्हे, तब हमार भैया आवत है, अब उन्हीं के राखी वाखी बान्हे खातिर तैयार भएन है। हाँ, नीक लागित है बहिनी। अरे जीजी, बहुत नीक लागत हो। अच्छा जीजी, हमरे लोग तोहार देख ली, तू बान्ह वान्ह लियो, ओकरे बाद हमरहू लोग जाई बान्ही अपने भाई लोगन के। हाँ बहिनी लोग, रुको फोन लगाई भैया लगा, देखी कहाँ पहुँचे। हो, वो देखो मोबाइलिया तो घर ही में रहि गा। अच्छा, अब अइबा करिहीं। अरे हमार मोटकी बहिनिया, ई तो एकदम तैयार उयार ही दादा। मोटकी बहिनिया रे। अरे भैया नमस्ते। खुश रहो मोटकी बहिनिया, खुश रहो। भैया नमस्ते। खुश रहो ललका दखिनहा बहिनी, खुश रहो। उ का करी बहिनी ना, रास्ता में सवरिये नाहीं मिलत रहा तो देर होइ गए। हाँ भैया, इहे तो दिक्कते रहत है, सवरिया नाहीं मिलत अपने हियाँ से आवे में। यही नाते तो हम नाहीं आए पाइत है, यही नाते तो झिनकू के बप्पा हमें नाहीं भेजत है। और सब भले बा ना भैया? भौजी औजी, हमार भतीजे भतीजे ठीक है ना? हाँ, सब ठीक बा, सब ठीक बा। अच्छा, हेलो, जल्दी बान्हो और यहाँ से जाए के बा अबहिन छोटकी बहिनिया किहाँ, ऊ किहाँ जाए के पड़ी, उहो नाहीं आए पाई ही। हे दखिनही, ई तो मोटकी भैया आई गए, अब हमन के का होई? हाँ जीजी, हमरे लोग के भैया अभी नाहीं बनाई के। लाओ अच्छा, इन्हीं से पूछा जाए, पूछी जीजी। हम रुक जा, पूछी थे। ए भैया, हमरे भैया लोग दोनों जनी के नाहीं आए, कहाँ रहि गए? काहे से तुम्हें नाहीं ले आयो? का करी बहिनी, नाहीं लायन, उनके लोग अइबे नाहीं किहे, कहत रहे कि तू जाओ, ये हम अब्बे आइबे। ठीक बा, काहे परेशान ही हो, अब्बे अइबे करिहें। अच्छा ला भैया बांध दे। मेरे राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। देखो भैया, देखो पहिनाई दीन। अरे मोटकी बहिनिया, ई तो बहुत नीक पाए रे, केतना सुंदर लागत है, हमार हथवा भरि गई एकदम। ये दखिनही, जान ले मोटकी के देख देख खुनवे खौलत है हमार। जितने हम नाई बान्हे के पाइत है राखी, उतने देख देख गुस्सवे लागत है न मोटको भैंसियों के। अपना देखो कैसे तैयार भई ही, हमरे लोग के कौनो पते लते नाई बाय। अच्छा ए जिज्जी, जा बड़की जिज्जी कह दो अपने गाँव में आ गए। ए बड़की जिज्जी, कह दो अब भैया नेगवा दे। अच्छा अब भैया देव नेगवा तो हमें, अब का देबो? अब की महंगा से महंगा नेग चाही हमें, इतना जान लियो। अब की हम अच्छा चीज लेब, कौनो सोने के सीकड़ उकड़ दियो हमें, जान लियो। हाँ। अरे बहिनी, हम तोरे खरतिन लइके आएन है सोने के सीकड़, काहे परेशान है? हले पहिन ले, पहिन ले, हाँ, सोने के सीकड़ खरतिन हुआ, हमार बहिनिया तरसत रही। बड़ा मस्त बा सिकड़िया भैया, देखे लालिच लागत है। अब एका चरवाई के धई देबे। हमार भैया तो 100 साल जियो। आज हम बहुत खुश हैं हमार भैया। ए दखिनही, अरे बपई हो, अब का होई? ई तो मोटकी भैंसिया के भैया सीकड़ दई दीन। अब कहूँ हमरे लोग के भैया नाई दीहें सीकड़ उकड़, तब का होई? हमरे लोग वैसे रहि जावा जाए। मोटकी गदहिया तो भैंसिया ई पाई के मुँह के मांगा दादा, अब का होई? हमरे लोग कुछ नाई पाई थे। अरे जिज्जी, भैंसिया के भैया नौकरी वाला है ना, सरकारी नौकरी करत है, तो उनके भैया दई दीन। अब कौन दाज बा दूसरे के? अब बताओ जिज्जी, हमरे लोग के भैया किसान आदमी तो नाई दे पइहें ना। ललका दखिनहा देखो, ई नीक लागत हमरे गटैया में के, जौन हमार भैया पहिराइन आज हम्मे। आज तो राम दे हमरे खुशी के मारे औंघाई नाई लागी रतिया भर, निदिया ना आई, जैसे जान परी काव मिल गए हैं हम्मे। आज आवे निरहू बप्पा, अब देखो उनसे कितना खुश खुश हुई के बोला। आज हमरे बहुत हंसी लागत है। ललका दखिनहा देखा तू कितना नीक है। चलो भतार काटो लोग, तोहरे ई लोग के जरावत है हंस हंस, तबे हमरे हंसी लागत है। जानत है कि खुश तो होबे न करबू हमें देख के, जौन हम सीकड़ पाई गेन, काहे कि तनन के भैया दिहे ही नहीं। अरे जिज्जी, काहे नाई खुश हो? अब हमरे लोग खुश तो हइये हैं कि नाई दखिनही? अरे केउ तो पाए, बड़की जिज्जी पाई, हमरे लोग नाई पाएन। हाँ बड़की जिज्जी, हमरे लोग बहुत खुश हैं। हाँ हो ललका दखिनहा बहिनी, जानी तो कितना खुश हो। जैसे हम खुश हैं वैसे तोहरे लोग खुश होवे कि नाई? खुशी के ठिकाने नाई है आज। भतार काटो लोग, जराओ ये जराओ, देख देख हमें। जितना ही जरबू उतना ही जराई, जितना ही जरबू उतना ही जराई। अबहिन का, अबहिन हमार छोटका भयो आई, तब और दिए, तब और तोहरे लोग जरियो देख देख। काहे से पैबू तो हइये नहीं, अब की वनसे सोने कंगन मांग लिए, वही दे दी हैं तुरंते। तोहरे लोग तो पैबू नहीं, जरा भतार काटो। कुछ कहत हियो जिज्जी हमरे लोग से? कान का बोलत हियो, सुनाई नाई परत है। हाँ बड़की जिज्जी, खाली ओठवे भर हिलत है, सुनाई नाई परत है। नाही ललका दखिनहा बहिनी, कुछ कहित नाई हन। वैसे लालिच लागत है मिठइया देख के ना, तो मुँह में पानी आवत है, तो वैसे करत रहन। अच्छा हे मोटकी बहिनी, हम चलत हई ना, तब फिर अब जाई, अब छोटकियो के यहाँ चल जाई, ठीक बा? फिर बाद में आइब कहियो। अच्छा ठीक बा भैया, नमस्ते। नमस्ते भैया। खुश रहो तीनों जनी, खुश रहो।